सासू का बुलाइ लिहो, चरुआ चढ़वाइ लिहो। सासू का बुलाइ लिहो, चरुआ चढ़वाइ लिहो। सोने के कंगन राजा बंद कमरे मा छुपाइ दिहो। मैं अकेली राजा घरे ना लुटाइ दिहो। तो जहाँ से जहाँ गाना मिलाई लई जात है। चल री हरेदी उरेदी काट लीन जाए तो चला जाए बजारे, मार्केट करी आवा जाए आज। हाँ, वही तो हम कहेन ध्यान देवाई दई। बुढ़ंचा सबेरे कहेन कि जौन है कि चलो बजारे चला जाए, तो बुढ़ंचा कहेन देखो अगर आइ जइहैं फेरी वाले तो हियाँ लइ लीन जाई कपड़ा लत्ता। फेरी वालेन से लिया है। अरे दिया लिया का तई नीक ढंग के लिए बढ़िया कि वहाँ गुठले बच्ची के ससुररिया लइ जइहैं तो यहाँ कहिहैं सब कि देखो कई बीत के कपड़ा लत्ता लइके आए। अरे केउ हवा रे लरिकउ घर मा? अरे बनवारी के महतारी। हाँ को आ, भीतरे का चली आओ। चारा काटतू का रे पतोहिया? नाही काकी, हम त पूड़ी छानित है। देखो कैसे पतोहिया मजाक करत हमसे मझिली। अरे तुमहिन काकी बतलातू, चारा इंचतू, अरे देखात त बहिना, चश्मा वश्मा तो लगायो है कि चश्मा जानो नहीं लगउतू अब? अरे नाही रे पतोहिया, चश्मा तो जब से टेट होइगा, जब से लगवइन का परत है। डॉक्टर कहिन मरते दम तक चश्मा छोड़े का नहीं ना, नहीं देखाब बंद होइ जाई। आओ काकी बैठा, आए चाह वाह बनाई दई। अरे नहीं रे पतोहिया, चाह वाह नहीं बनावे क रे, तोहिका आएन है रे बोलावे। काहे खातिन काकी? अरे बैठबे न रे, चाह वाह ना पीबे? आएन है तोहिका सबका बोलावे कि चलती तई खाना रोटी दाना बनवाई देती, चले तई आज अपने फुफुआ सास का, फुफुआ ससुर का, मौसिया सास का, मौसिया ससुर का, जतने बूढ़ पुरनिया रहे रिश्तेदारी में, यहाँ सबका बोलाएन है, श्राद्ध का नेवता दीना है, अपन जौन है खाए जाए आए। त वही खातिर न बड़े बड़े खखरा चढ़िहैं, आ घर मा जनतुए है कऊ बनावे वाला हइये नहीं न, ई बीत के खखरन मइहाँ तोहिन पंचे बनाई पउतू, तो हम कहन जाई बोला लाई जाए। अरे तो काकी हमरी सास से परमिशन लइ लिया तो चली फिरी, हमका कउनो हुआँ दिक्कत नहीं, चलो बनाई देई चला खखरन मा खाना, हमरी सास से परमिशन लिए के जरूरत है तुमका बस? अरे तुम्हारी सास कहूँ मिलबे नहीं बे, बहरवा तो नहीं ना, चला मना न करिहैं, चला हम पूछ लियाबे, बाद में बताई दिया, हमरे घर का मना थोरे करिहैं पतोहियन का भेजे मा। चला हाली हाली चारा वारा काट लिया, फिर हाली चली आओ तई। आ मंझली तोहू चली से, आज छोटकी कहिया बोलाए लिहिस। चलो काकी, हमका का, हमका त उबे करब, मगर खाना वाना हमहू पंचन का खवइया, खाली बूढ़े पुरनिया मनइन का नेवता दिहा सरादन मा? अरे नाही रे, जब बनइहैं त खइहैं काहे ना? अरे बनाओ, खवाओ, खाओ, चलो। चलो फिर चली हल्दी खैंची के चारा वारा आओ। चलो फिर बड़कई दीदी अब कहि दिहा तो चलक त परबे करी, नहीं तो बजारयू जाए का रहा, कैसे करी हो फिर? अब हियाँ जाइए तो हियाँ कहो संझा बीती जाए, देन खिया, अब मेहमानन का बोलाइन तो खाना वाना बनवाइए तो का दोपहरी तो होई नहीं गई। अरे चलो फिर बनवाई दीन जाए, टोला पड़ोसी हमरे भरोसे खखरा चढ़वाई दिया सब जने, तो बनवावे तो परबे करी। चलो काली बजारे उजारे कर लीन जाए, चलो। अरे बड़कई जीजी, डोलाई के देखी का भतौना कहिया चुरिगा हुए कहा। अबे ना डोलाए बच्ची, आ खखरा आए, ऐसे उल्टा सीधा अबे ना डोलाई दिया, अबे रुकी जाओ, तई थहाई दियो, नहीं तो फिर चौर कच्चे रह जइहैं या तो फिर ज्यादा गली जइहैं, नहीं तो कहिहैं नेवतिहा के आए, कहिहैं कि का जनी को बनाए के धरा। अरे चटकीला बच्ची, रोटी ओटी सेकाई लई आए? नहीं, तुम रहे दिए सेकावे, तुम अपनी बड़कई जिज्जिन के साथे काम कराओ। हमका जतना काकी काम बताइन, वतना हम करे दई। हमसे कहिन रोटी सेंक लिया, तो रोटी हम सेंकी दई, तो बाकी तुम पंचे से जौन जौन काम बताइन, वह करत जाओ। अरे चलो बच्ची, हम तो कहन ला पूछ ले, अकेले जुटी तो कौन हुआ। आजकल चटकीला बड़ी सुधरी लगती बड़कई जिज्जी, जौने दिन से प्रसाद उपाइन। बोली ठोली ना मारो, बोली ठोली। का जनी काकी हमका काहे बोलाइन लिहिन बिना मतलब का। जहाँ ई चंडलिनी रहा करे तीनी की तीनी, हुआँ हमका ना बोलावा करे कऊ। और जहाँ हम जावा करी, हुआँ ई चंडलिनी ना जावा करे। तो सुनो चटकीला, जहाँ ये चुड़ैलिन न का बैठी रहा करे, हुआँ हमका पंचन के केहू न बोलावा करे तीनन का। और जहाँ हम पंचे जावा करी, हुआँ ये न का बैठी न जावा करे। हाँ? अरे लड़त न जाओ, नहीं बे, सुनिहैं सब नेवतिहा तो यहाँ कहिहैं कि देखो, पुरखा प्रधान सब जतने हैं बुजुर्ग सब बाहर बैठी हैं, आए गए सब, यहाँ कहिहैं देखो पतोह खाना बनौती इनके घर परिवार की, कि लड़ती। गोरे बदन पे खिले काली साड़ी, गोरे बदन पे खिले काली साड़ी, गोरे बदन पे खिले काली साड़ी। सास मोरे राजी, ससुर मोरे राजी, सास मोरे राजी, ससुर मोरे राजी, सैया नहीं राजी, चले गोली बाजी, सैया नहीं राजी, चले गोली बाजी। भौजी, तुमहू सुनाई दियो। कमल पानी में खिला रहता है। आजकल के कुकुरिन के बड़े बड़े नखरे, आजकल के कुकुरिन के बड़े बड़े नखरे, हमेशा मना झगड़े में लगा रहता है, हमेशा मना झगड़े में लगा रहता है, कमला पानी में खिला रहता है। हाँ? चटकिलिया। ये चटकिला, ये कुकुरी कहीं का कहे रे? आजकल के नकबैठिन के बड़े बड़े नखरे, आजकल के नकबैठिन के बड़े बड़े नखरे, बड़े बड़े नखरे। हमेशा मना कूटे का कहा करता है, हमेशा मना कूटे का कहा करता है। नहीं। हाँ? अरे बच्चा लोग, खाना पीना बनिगा? का होइगा बच्चा, काहे मुँह बाए खड़ी सब जनी? अरे हाँ काकी, बन तो नंचियान। का आलू, मटर, टमाटर के उबाल के सब्जी बनाए लिहिन बड़काई जिज्जी। जौन हम भात चुराई दीना हम मंझिलाई जिज्जी, चटकीला बच्ची रोटी सेंक लिहिन। बन गवा, आप जौन है बैठाओ, तैयारी करवाओ, सबका हाथ गोड़ धोआओ, बस बन नंचियान समझा, बस ही थोड़े काम बचा। हाँ बस काकी, तैयारी वारी करवा, बस बन नंचियान समझा, सबका हाथ गोड़ धोए के बैठवा। जब तक पतल वतल डार दिए धोए के, जब तक बस ये परसे थापन। चटकीला बच्ची, ए चटकीलिया, रोटी वोटी बनी गई मजे की, दिए भर का होई गई, परसे भर का, तो निखरवाई बैठवाई पंगती। हाँ काकी, बनी गई है, का पाछे एक झउआ रोटी रखी सेंक सेंक के। बैठवा जाने सबका, बसी हम दे रहनी खाने खारी के, गरम गरम खाता जाए आपन। चलो ठीक बा, चलो आऊ जौन कमी जस्ती हुआ बताई दियो, फिर सब चीज तो होई गवा। हरी धनिया डार दिया बच्ची मोटकी, हरी धनिया सब्जी वो में यहाँ डार दिया, जौन है कि भात वात देख ले मोटकी बच्ची, तो देख ले अपने हिसाब से, तो देवरानी ना देख पावे तो डेला डोले दे, कच्चा ना रह जाए, बूढ़ पुरनिया मनई खइहैं तो नहीं तो 70,000 गारी सुनावे लगिहैं कि नेवता खाए के बोलाइन तो खानो सही से नहीं बनाई पाइनी। ई खातिन कहित बच्ची तो अपने हिसाब से देख दाखि ले। अरे काकी, टेंशन ना लियो, हम सब देख लीना। हमार देवरानियन कहिया इतना ट्रेंड कर दीना कि अब हमका जरूरत ज्यादा नहीं परत देखे। हमार दोनों देवरानी हिल मिल के बनवाई लेती। चलो बच्चा, काम आ जातू बच्चा पुतवा, तुमहिन तो एक गाँव भरे में हो कि दौड़ दौड़ इहो कैती, उहो कैती, उहो के घरे, उहो के घरे, उहो के घरे, गौनई गवावे, खाना रोटी दाना बनवावे, लगवही करवावे, कटवही करवावे, हर काम में यहाँ तुम आगे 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 पूरे गाँव में यहाँ मेहरियन में रहतू है। तब्बे तो तुमका बच्चा सबका याद ही करत है। इतन के सहूर गुण ढंग वाली बहुत कम्मे मेहरिया मिल पौती हैं आजकल के पतवाहे, बहुत पतवाहे कम रहती। सब पढ़ी लिखे वही तना अनपढ़ गंवार रहती, पढ़ी लिख के एमए बीए पास अनपढ़ गंवार रहती ससुरी, जौनन का कुछो नहीं आवत, खाना रोटी दाना बनावे नहीं आवत। अरे काकी तुमहू, ये भी तो नकाव नहीं, नईकी पतोहिया सब बैठी आरी बगल है, कहिहैं कि देखो, जौन है कि बुराई करती नईकिन वालिन के, पढ़ी लिखी एमए बीए पास वालिन के। अब हम पंचे पुरनिया मनई, आ जौन जस अपन महतारी बाप सिखाई दीहनी, खाना दाना रोटी बनावे, तही मा माहिर हन। आ जौन पढ़ी लिखी एमए बीए पास है, वो वही मा माहिर होइहैं भाई, ओमा हमका पंचन का ना आवत है कुछु। कहे अपर्णा बहिनी, रश्मि बहिनी वाजपेयी सही कहेन ना? अरे आप लोग एमए बीए पास है तो आप लोगन के हिसाब से आवत होई भाई काम धंधा। हम लोग नहीं पढ़े लिखे हन बहिनी होरी, तो हम लोगन का वही हिसाब से आवत अपन जौन हमें मैया बापा सिखाई दीन रोटी दाना गोबर करकट हरा चौआ कटवही बिनवही लगवही करे, तो वह इतने भरी सीमित है ना। आप लोग बहिनी होरी सब जने नौकरी चाकरी कर लिया, हम पंचे कहाँ करी पउबे, तो सबके गुण अलग अलग होत ही। हमार दुलहिन इतनी फॉरवर्ड हर चीज बोले मइहाँ है, मोटका दुलहिन हइये है तनी तेज तर्राक, कऊ न जीत पाई। अच्छा तोर बुढ़ीवा नहीं आई वे, बोलाए नहीं आई रहे का? नाही काकी, हमार बुढ़ीवा नहीं आई। कहिस तुमहिन जाओ, चली जाओ, बनाए आओ जाओ, वही के ग्वाड़ पिरात गठिया बाई धरिया। अच्छा अच्छा, चल ठीक है, अच्छा खाए वाए के जाए और परसा लइके चली जाए अपने बुढ़ीवा खातिर। अरे जाओ काकी, हाथ गोड़ धोआ जा, नहीं टियाम हो जाई तो फिर बूढ़ पुरनिया मनई बरबराए लगिहैं। यहाँ कहियो बोलाए ली नहीं, भूखन मार डारी। जाओ जाओ, बनी गवा। वैसे चटकीला बच्ची गाना बढ़िया रहा, तुम्हार जवाबो बढ़िया मिल गा होई तुमका कई। तुम पंचे कब्बो न सुधरिहौ। आ तुमहू चटकीला कब्बो न सुधरिहौ।